अब बहिनी हमरे समझ में ना आवत है, सुबेरवा से देखित है कल्हिये से, ललकी और दखिनाही में न जानी कौन मुँह फुलौल होती है तीनों में। अबहीं तक का तीनों जनी दाँते काटी रोटी रही ही, और काल से देखित है, दू जनी न जानी केतना भारी भारी चलती है मोटकी से, कि मोटकी से न जानी केतना भारी भारी चलती है, न जानी केकरे हम सिखाए में आई बाटी है। सुबेरे बहिनी ललका ना दखिनाहा बैठी रही सब्जी काटे, का जानी कौन बाता कहनी भा, बस बहाय दी सब्जी वब्जी सब। कही अब हम खानवै न बनाउब, चाहे बने चाहे आग लागे बर जाए। अबहीं हमरे चूल्हा में आग ना परी बा, यही जान लियो। अब पता नहीं मोटकी बनावती है कि ना बनावती है। अगर आज बना ना खाना, तो यही जान लियो सारा दिन तो हम भूखन मर जाबे। जानियो, ऐसे इनके तीनों जनी के सहूर है। वो कहती है बहिनी का हमरे खवैया बैठा है, वो कहती है का हमरे खवैया बैठा है, मोटका ना कहती है का हमरे खवैया बैठा है। अब बचन महतारी बिटिया हम, बिटिया के हमरे दुई ठोर हैं, हम आई बुढ़ऊ हैं। और के बा? हमन चार जने ज्यादा खाए में तिया जाई। यस इनके तीनों जनी के न जानी काव काल से होइगा। वो वनके परसन ताप मा, वो वनके परसन ताप मा झुरानी है। नहीं तो भाई तक का तीनों जनी गुरचूटा भई रही ही। कि गुरचूटा भई रही ही। जान पड़त रहा कि अब इनका तीन जनी झगड़ा कबो न हुए। बोला कहा नहीं ना, गुड़े में जल्दी कीड़ावा लागत ही। अतना मिठाई के नहीं चाही। ओ अम्मा, अम्मा, कहाँ बाटू? सुनौ तो, थोड़ा काम बा तूसे। आइ गए बनवारी बेटवा हमरे। अब आउ जीव का लगे हमरे, काल से जीव का लाग है, पैसा निकरुआवे का, पैसा दिया निकरुआ के हम यहाँ डोली, पैसा दिया निकरुआ के हम यहाँ डोली। ई नाही कि 2-4 हजार लै लिया जाता है, जाए कमाए धमाए कहूँ। बहिनी, 1-1 लाख रुपया कहाँ होइ जाए हमरे, कहाँ से दइ दी? हम तो केउ हिसाब लेवैया बा जे देता है कमाए के, बोला इनके समझ में ना आवता है। आज का दइ दी, बिहान का बेटा हमारा पूछे लागे, "माई केका दिहू, माई केका दिहू, का होइगा ता पैसा?" तो का हम बताउब? कहाँ से केका जवाब देब कि केका दइ देहन? ऐसे इनके समझ में ना आवता है। अम्मा, ओ अम्मा, बोलतू काहे नाही? घरा हो नाही, का जानी कहाँ चली गई। सुनती ना, यऊ बैठी नहीं है बगले, तबो बोलिए। जान के आजकल भाव खातिया माँ मायू। का है बनवारी बेटा, एक लाख गोहार मचाए रहत है। या दुआरा तक ठो बैठे होते नहीं। का है? का लावा है, कौन सा जीवन बूटी अम्मा के ताई? मार मोहान है हमका। यहाँ बैठी हो अम्मा, का करती हो तू? का करी बनवारी बेटा, बैठी है, कहाँ चली जाई, उछिन होइ जाई। केहू के से हमसे बोले बतलाए के, बरबराए के ना रहे, छुट्टी रहे। तीनों जनी आज का जानी का है, तनी जून होइ गए, सब जनी मुँह फुलौल का जानी का इतना भई बा तीनों जनी में। 11-12 बजे के टेम होते भाई, खाना नहीं बनावा, मोहे जूठ ना लाग मरे, भूख पियास नहीं लागत हमरे। और पतोहन के खोपड़ी चढ़ा लिया माई, और चढ़ा लिया तो तोरे खाना मोहे जूठ लागे, जल्दी तोहे मिले खाना, चढ़ा लिया खोपड़ी पे। काहे घबरानी हो? अबहीं तोरे परिहे किया, तो पतोहिया एक्को न निकरिहे, देखियो, काहे घबरानी हो? जन तू हमार कहा ये मनई के ना करती हो ना, तो जाओ, नहीं ले लियो, नहीं पतोहन का रहो, का करे के बा और? हमसे कोनो मतलबे नहीं ना, रहा दिया। हे बेटवा, हमें सबही अघुआ जाता, तू अघुआ जाता, तो अब मेहरिया अघुआ जाती है, जे जने का है, तीनों जनी, जानियो? सब जने अघुआ जाता, केहू रहा दिया माँ किया निकारे का, हम किरा तो हमें किरा देहो, हमका केहू छोयो ना, मर जाता, जान गयो? जहाँ जात हो जा, हमरे मोहे लागा ना, बता देना, जौन नहीं कहा, तौने कहा बब्बे, एका समझ ले हो। अबहीं के कह देन तो हमार बतिया तोरे गोली की तरह लाग गए, और ना लागत रही। हमार बतिया तोरे गोली लाग गए अब। और कई तरह लाई लू गायू चार रोज। हमारी पैसा निकलवा के लाई, हमारी तय ना है। 1 लाख रुपया जौन मांगे रहे, लाई हुआ तो बताओ, ना लाई हुआ तो बताओ। सो साफ साफ बताओ, हमें तो झूठ नहीं हमें पसंद है, जान लियो। हम पैसा ना निकलवा के लाई हो बनवारी बेटवा, मन कहा खुश रहा, मन कहा नाराज रहा, हम पैसा तो ना दे ना पाउब, 2-4 हजार के बात हो तो दे दीत, हम 1-1 लाख रुपया ना दे पाउब, बेका जान ले हो, जान गए कि नहीं? ठीक है माई, ना हम तोरे पैसा, घबरान काहे बाटू, चिल्लायू ना बस तू, चिल्लायू ना, एका जान लिहू। अगर जो चिल्लानी तोहार बताए न होइले, काहे घबरानी हो, ना दियो। आज अबहीं तक का तोहे कमाए कमाए देहन त ना सनकत रहू, मुस्किया मुस्किया धइ लियत रहू। वो रुपया पर एक खाता पर लगाए हुए इतना, तो केहू से आगे हाथ ना पसारे के रहत है, जानी। अब बताओ तो हमरे पैसा नहीं ना, ठीक है, धरे रहा, ना दिया तू, मतलब बस चिल्लायू ना हमका, बस एका जान लिहू बस तू। अरे कमाई ना है धरे हो बनवारी बेटवा, दुई बेटवा और हमार कमाता, हम ना कमाई धरे ही, जान गए कि नहीं? बड़ा कमाई वाला होइगा हो, तार कमाई खर्चा होइगा, हम दियब ना पैसा, चाहे खुश रहा चाहे नाराज रहा। का करबो तू बताओ, का करू पैसा? काम बताओ तो लागे दियब पैसा, नहीं इतना दियब, ऐसे ना दियब। तू का लइ जा उड़ाओ और जौन है लौंडिया बाजी करो, हमरे लौंडिया बाजी करे के रुपया नहीं ना, एका जान ले बस तू। ए, हे भगवान, जर जा देखा तो, हियाँ बड़े जने खड़ा हैं, देखे नाय। अब तो कूद पाई हम उनके मोड़वे पर का। अब काव पता लागत है भला महतारी पूत, चुप्पे सुनी तो, थोड़ा देरी सुन ली तब जाई। जौन करे जात होई बहिनी, बोला सुन ली का है, कहीं पैसा तो बात नहीं है चलाई है, महतारी पूत हियाँ चुप्पे अलगे बैठ के आइके। हे माई, हे, एक बात कही, आज तो आज दुई बेटवा कमाए लागे। नान नान रहे एक एक बीता के ना, तो वही ना कमात रहे, हमही कमाए कमाए तोका दियत रहे। जान गयू, जौन आज तू हमका चूतिया समझ लेहे बाटियो। अबहीं तक का कमाए कमाए सबका देन त नाही खराब रहेन। अब आज 2 महीना से हम घरे मा ही त हम खराब होइ गएन। रुपया मांगी त कहते हमें रुपया नाही ना, कौनो काम लागत हम इनसे ना मांगी, जाई गाँव वाले से मांगे, इनसे बताई काव करे जात ही काव नाही। इस हर एक चीज के जायजा लेइहैं हमसे, जायजा लेइहैं हमसे। इनका हम बताई काव करे जात ही, हम बताउब ना, हमें पैसा चाही बस। अरे सबसे बड़कवा तू रहे हो, सबसे बड़ा, तो तू ना कमाबो का? छोट छोट रहे दुनो जइहे कमाए। का करे ता तुका पैदा केहे रहेन? का करे ता पैदा केहेन, सिया पखिया के तरह बड़ा कइ देहेन? एक ता केहेन कि तू हमसे जौन है, हमारी कमाई जात है, जौन तुका रुपया दी, तू कमाई के अपन रुपया अपन खर्चा नहीं पूर कर सकते हो। बड़ा हुआँ से आवा बाटे हो। ये ताना उताना मारिए बड़ा, कइ कइ लाख हमका दे देहे बाटे कमाए कमाए। रहा जा, जा, जौन देत होए ना देहो हमका। मरे ना तई रुपया, कि तो बताओ, का करबो, नहीं तो ना देब, जा। अच्छा, तो बूढ़ा देवइया नाहीं न, बड़े जने जबरदस्ती मांगत हैं का? मांगो, दिए बूढ़ा का अब्बा बताई वही लागे हम। महू एक ताई तड़ती नहीं आई, कहाँ बूढ़ा आवत ही, कहाँ बूढ़ा जात ही। बैंक जाए बस ये, जाए तो बताई वही लागे। इनका हम ताड़ बाजिन पे यही घर में तो पैसा धरे नहीं ना, बैंक जइहें तबे लाग दइहें। तैसे इनका ताड़े रहा, कहाँ जात ही, कब आवत ही, कब जात ही, कहाँ करत ही, इनका लखब जरूरी है। फोन करे तो उन्हों बताए दी, इनका पैसा दिया तो कमाए कमाए ये छक्का पंजा करत ही, लुटावत ही हैं, कुछ अपनी बिटियन का, कुछ अपने बड़का बेटवा का। और तू कद बाहर बैठा दे बाहर ही भूमि पे, जब कबो तुहे जरूरत लागे तो तोरे लगे ना रे एक यारो खाई ली 1 रुपया, जानो, कमाए कमाए नहीं बूढ़ा के भाटे रहो, खूब दे रहो। रहा दिया माई, ना देबू त ना दिया, लेकिन पछताबू बहुत, एका जान लिहू, पछताबू तुही, हम ना पछताबे। का पछताबे बताओ, का पछताबे, का पछताबे हम? चुप्पे में लेके चला जा बस, चलिए हम कुछ खाई पी बना हुआ था, ना बना हुआ था नहीं, नहीं ना बना हुआ तो चली चूल्हा चक्की दाई फोर छुट्टी पाई जाई। जाए, जैसे हम उपास करबे रहती है, तीन जने उपास करें, तब सही रही है, 2-4 रोज ना चूल्हा जले और ना खइहैं, तो सबके जब महतियानी तरह खाए के चढ़ी, चर्बी चढ़ी बा, सबके झर जाई। अब फालतू हमसे बात ना करा बनवारी बेटा, बस लड़ासा हुआ तो बताई दिया, तो हमसे ऐठा ना, एका जान लेहा। देखतिया बहिनी का का बना डारे है सब बढ़िया से, सबके बहुत जीव डरात रहा खाना बनावे के टाइम। मार हमका डरुआउना डरुआवत रही, भतार काटो। ललका दखिनहा दू जनी मार काल से फूली फूली फिरती हैं। इते बला ला बूढ़ा का, बुढ़ऊ का, और नंदिया का सब जने दिया परस के खवाए। जाए चूल्ही भाड़ में, बहुत डरुआउना डरुआवत है, हम ना जा बाहर टहल करे। सोचत ही कि जौन आ बहिरवा जल्दी होई जात है, और घर में है तो मार उफर परत ही, तो जाए हम घर कर लिए, बहिरे बहिरे दू जनी करे, काहे घबरानी है। मेरे किंचा बसे है, कह देन बहिनी मैं सब्जी काटती है, कहा चूल्हा न बरे का, महीने उठा के बहाई जाके थरिया वहरी परी, सब्जी वहरी परी, कहती है बना ले तू, कहाँ रहे हूँ, कहाँ कर गए रहे हूँ, बना खा ले वो तो बहुत जल्दी आनी है, बहुत भूख आए के बाटू। ये सब बात बोलत ही, इनके सबके जबानी में लगाम नाई ना, जाना हुआ हमरे सहूरे नहीं ना, कबो खाना नहीं बनाए खाए ही। मार बोलिया थी। न जनी के इनका भर देहे बा दू जनी का। न जनी इनके दू जनी के का मन मा बसिगा बा हमरी ताई। जाने, ये सब पर संताप हमार गाड़िए लेहे बा कि तो हमसे दू जनी बिना बोले चैन नहीं पड़त रहा दू जनी के, खाना ना हजम होत रहा। कि तो काल से देखत है दू जनी मार टटूरी टटूरी जब जाती हैं, जैसे जान पड़ता है कि हम इनसे न बोलब तो हमार कमावे न चली कौनो। आ जा चाहे बोला चाहे न बोला, का हमार तू पूर कइ देती है, वो न बोलब तो हमार पूर न होई। अब बूढ़ा के बला दी, खा लिया, बूढ़ा के गोहराई दी, चाहे खा दू जनी चाहे ना खाए, हम इतना केहू के चिरौरी ना करबे। एक दाई कह दिया, खात हो तो खा लिया, नहीं तो जा, हम केहू के गोड़ ना धरे जाब कि बहनी हो दीदी हो चला खा। ना हम गलती के ना हम गोड़ धरे जाब, जान गई कि ना ये? चाहे बोलिए चाहे ना बोलिए, सूधे मोही हमसे। जर जा गर्मी महीना, गैसू ना भरा सकते, 7-7, 8-8 जने खाना, चले 1 घंटा पुआवा, एक ठोहा रोटी पुआवा, एक बटुई दाल, एक बटुई भात, एक कढ़ाई सब्जी बनाए, तो जाके पूर परत है, नहीं तो पूर ना परत है। तीन जने तो नंदियऊ से हैं, नंदियऊ तीन जने से हैं, दुई गदहरा अपना, तीन जनी हम, बूढ़ा बुढ़ऊ, पाँच छह सात जने खर्चा बा। ए जान लिया कि बनात बनात टाइम दोपहर हो जात है। मुला केहू का जान नहीं परते कुछु कि जान परे गैस फैस भरा ली, बन जाए जल्दी खाना। वही में हमें लागत का जानी दुइ दबानी है, बनौते बनौत लोहाई गई ही। हे बहिनी, सब्जी भात दाल भात ना खइहैं कुल घरे। रहा तो तीनों रहा, सब्जी रहा, भात रहा, दाल रहा, रोटी रहा, इतना चटकोरी है, जानियो, एक चीज ना रहे, चारों चीज रहे तो बस मजा आवत है कुल घरन का, नहीं तो मजा ना आवत है। इतना चटकार लिए में अच्छा लागत है, जानियो, बनावत के ना, बनवैया बनावत बनावत मर जाए, खवैया सवाद न पाए, वह निहा दिया है। जाना हमार मोटकी पतोहिया जुटी बाय बनावे का बहिनी, हम तो जाने ना आज उपासे रहब, लेकिन खनवा बनि गवा, बनाए डारिस हमार पतोहिया। अरे ओ दुलहिन, दुलहिन, अरे वाह बड़की दुलहिन, बन गा खनवा बहिनी कि ना? बना हुआ तो लाओ दे तू खा ली, बड़ी जोर भूख लागत है, यही जान लियो, मारे भूख के मारे चली ना जाता है। अब से ऐसा लखत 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 लखत, बना हुआ तो दे तू बहिनी, दुइ चार कवर खाई तो जाए कहूँ आपन बैठित पहुड़ित गर्मी में, घामे में, कहूँ जाए को ना मना कहत कि चलिन जाई, गोरुए बछरू लइके खोल दी। या मोरी माई, आज त बूढ़ा हमका दुलहिन कहती हैं, बड़की दुलहिन। का जनी बरबरात रहन बुढ़िया, सुनिस त नाही, ना सुने हुए बहिन भलेन बाय, नहीं त ये कही जितना खवावत नहीं ना ओके दूना ताने मेहना मोटकन मार देती हैं। आज बूढ़ा हमार, अब बूढ़ा तो मोहे आज दुलहिन सुन के बहुत खुश होइ गए। नहीं तो सारी जिंदगी बहिनी 12-15 साल के दिन बीतत है आए हमका, कबो न कहे होइए बड़की दुलहिन। हरदम मोटकी, ए मोटकी, भतार काटी, इहै बोली इनके बूढ़ा के हमरे निकसी बा हमरी ताई। और तो दुइ जनी हमन का भला कहे है, छोटका बड़का मझिला, लेकिन हमका तो हरदम मोटकी मोटकी से हमका खवाए पहिनाए के मोट के यही कह दे दे हैं। जानू, यस बूढ़ा बाटी है। मुला यार, हम बड़ी खुश सही बूढ़ा के ऊपर। अरे बहिनी, बोल तू काहे नाई हो? खनवा ना देबू कि ना देबू? देवैया ना है ना, गुस्सा नुस्सानिया हो। अरे अम्मा, आइ गयू, हम तुका गोहरवइये रहन। अच्छा, आवा बैठा खा, आवा, बन गया बा खनवा। अरे अम्मा, बाबू अरे ना आया होता है, बिट्टी कहाँ गई? उन्हों सबका बला दिया, हम खा लिए। ला बहिनी, हमें दे तू, हम खाए, तुम्हारे बड़ी भूख लागी है, जे जब आए तब खाए। हम क्या ठेका वका ना ले कि सबके मुँह लगा के थरिया लेके घूमब। ठीक है अम्मा, लिया हम तैता परसी ता तू खा, भूखानिया बा बाबू हरे तो ना परस दिया अपन खाइए। ए अम्मा, परसी है तैता खाना खा, बाबू हरे हैं जब आइए तब खाइए अपन। ठीक है दुलहिन, खात है फिर, उनका यहाँ दे दू अपन खा लें वो। अरे लड़का, बन गा खाना वाना, लाओ दिया परस दिया, हम खा ली, भूखा नहीं। हाँ बाबू, बनाए है, बैठा निकारी ता खाना। अरे बड़की भौजी, हमारू ता निकाल दो खाना, हमहू आही। ठीक है बिट्टी, बैठा निकारी ता दू जने ताई। आई गया बनवारी के बाबू, खा लिया फिर तुहू, बिट्टी तुहू खा लिया। हम तो खाए बैठी रहन, हम कहन लावा दिया खाई, हमारे भूख लागी है, जगह जब मन के तब आए खाए। अरे तो खाती हूँ नहीं बनवारी के माई, का तुका रोके, एक तोरे आगे थरिया छोरी ता है, आपन आपन हिस्सा सबई खाए के, केहू केहू के हिस्सा खाए केहू। अम्मा तो गजब बात करत ही, पहिले खाए बैठ गई, कोनो गुनाह कह दू का अम्मा? ए ललकी दखिनाई आ गयो तू, रुका बे खावा जाए, अम्मा बाबू उनका खा लिए दिया, बनाए है खा लिया बड़की जिज्जी, हम ना खाता है बनावा खाना, जान गयो कि नहीं?